रामई हो राम, रटन लगी जिभिया हो, रामई हो राम, रटन लगी जिभिया हो। जिभिया कहई हम गुड़ घिउ खाबई, जिभिया कहई हम गुड़ घिउ खाबई, गोड़वा कहई हम करबै तीर्थ धाम हो, रटन लगी जिभिया हो, रामई हो राम, रटन लगी जिभिया हो। अरे माई, खाई वायु कि इहै भजनिया गावती हा बैठ के? हाँ भइया, खाए वाई लिहन, तू खाया कि नाय? अरे माई, हमका सुख से रोजी होए खाई का, सबेरे से दौड़त हई कामे की ताईं। आ का भा भइया, जौन कमवा करत रहे छूटी गवा? अपने कामे के ताईं नाय माई, झिनकुआ के कामे के ताईं। ससुरऊ बैठा यहाँ निठल्ला, हम कहन कहूँ हेर दी, ओनहू लाग जाए दुइ चार पैसा कमाए। तो का भा भइया, मिला कहूँ कि नाय मिला कमवा? हाँ, मिला तो बा एक जगह ही, लेकिन टिकइ तब तौ सरऊ। उनका तो लफरिन में जीव लाग रहत है, कहूँ काम लगवा दिया तो ढंग से कहीं नाय पौते। कहाँ गा बा झिनकुआ? का जानी भइया, यही कहूँ टहरत होए गउँवा में, ओके गोड़ घरे टिकत है। ये सरऊ यही लफरिन में बर्बाद होइ जात हैं कुल लवंडन के साथ ही। झिनकुआ, ए झिनकुआ। मोटकी, ए मोटकी। का वा मार गोहरउआ लगाए यहाँ दूनो जने मार सुर्र भरे यहाँ? कहाँ गा झिनकुआ? कुछ पता वता बा का? यही तरह है, वहीं के खाए वाए के निकरा है कहूँ का। हाँ, यह चार चार थरिया खवावा घर में बैठा रहे सरऊ, खाए खाए घूमे और थोड़ा कुछ करे के बा। जिंदगी भर वही कमाए कमाए घर दुआर देखी, अब बड़ा होइ गए, कमाए लायक होइ गए, उनका ना जाना पड़त कि कहूँ काम धंधा करे, हमरो हाथ बटावे। तो जब कमावे ना कहूँ लागत बा, तो कहाँ जाए के फाटी पड़े, कहाँ भिड़ी जाए, केहू के देवाली पाख तूरी डावे? कमवा करबो करत है तोहार पूत ढंग से कहूँ कि कमवा मिले उनका? कहाँ गवा, बलावा ओके बताई। झिनकुआ, ए झिनकुआ, यह उठिनी गाड़ा हरदम घूमा करत है, एकर गोड़ घरे ना टिकत। कहन खाए के घरे रहे, कोयर वोयर काटी दिहा, का जानी कहाँ निकरी गवा। ए झिनकुआ, झिनकुआ रे! का बा माई, चिल्लात है अन्ना से? तुमका भगवती माई ढूंढ के लइके जाए, दिन भर घूमते रहत है, तोहरी जाति हमहू 10 गारी सुनी। तोहर बाबू बुलावत है, देखा का कहत है। का बा बाबू? राम मिलन के दुकानी पे काम ठिकुआ के आए हई, किराना के दुकानी हुए, और वही तुहे रहे के बा। 10,000 महीना देइहैं। खाना वाना खाई लिहा और खाना लई लिहा, जाए आपन वही दोपहरे खाई लिहा और बढ़िया से काम किहा। ठीक बा बाबू, आजे से जाए के बा? हाँ, आजे से जाए के बा, अब्बे यही लागे निकर लिया टिफिन उफिन लइके। झिनकू के माई, खाना वाना पैक कइ दिया एके और दइ दिया लइके जाए। अब समझाइ दिहु, तीन चीज ढंग से काम करिहैं, अब की काम छोड़िहैं तो फिर ठीक ना परी। अरे बाबू, तू टेंशन ना लिया, छोट मोट काम लगवाइ दिया, एका करा करबे। और फार्म भरे हई, अगर आई जाए, भगवान चाहिए निकल जाए, तो कहूँ सरकारी नौकरी लागी जाए। जब नौकरी पाई जाब तो ई काम छोड़ दियब। और का, हमार बेटवा पढ़े लिखे बा, हुआँ सरकारी नौकरी करे बढ़िया वाली, कि हियाँ दुकानी पे जाए उ बेचे। लेकिन अब मजबूरी बाटे, ना कहूँ मिलती बाटे, जा कइ लिया बच्चा। ठीक बा माई, ला रोटी वोटी दे दे पैक कइके लइके जाई। और बढ़िया से काम करे, कौनो शिकायत हमका मिले ना, एका बताई दिया थई। ठीक बा बाबू, कौनो शिकायत ना मिले। हाँ बच्चा, अब तोहार बाबू इतना दिन से अकेले कमात है, अब तुहू सरियारी खोई गया, घर का कुछ जिम्मेदारी समझा, कुछ कमाए धमाए लागा, तोहरो गवन बियाह होई जाए, दुलहिनी आवे लागे, चार ठो लड़का बच्चा होई जाए, हमारा जीव लाग रहा है। अरे माई, जाते कहूँ दुई पैसा कमाते पहिले, अपने हाथे गोड़े खड़ा होते तो बियाह करित। सरऊ निठल्ला बैठा है, के अपने बिटिया के बियाह करे इनसे? अरे दादा, तू टेंशन ना लिया, हम फार्म भर देहे हई, बस जल्दी है हमार नौकरी लाग जाए सरकारी। लेकिन जब कहा तहा तो जात हई, अब यह छोटा मोटा नौकरी देख लिया थई, कुछ दिन इहौ कैली। हाँ, बतिया त बड़ी बड़ी अउबे करत है, सरकारी नौकरी करे जात है। चुपाई मार के जा, वो काम लगवाई देही, जा ओका करा, जब नौकरी लागे तब देखा जाए। चल भैया, चल पराठा बनाए है और सब्जी कुल बढ़िया बांधी दी और लइके जा, दोपहरिया में खाई लिहा। चल माई, चल दई दे, अचरवा दई दे दुई चार कली। हाँ, हमार बच्चा, अचार दई दिया, चटनी बने की दई दिया, खाई लिहा और बढ़िया से काम करे। खवावा मटकाऊ चटनी, चटनी खवाए खवाए बर्बाद कई देहे हयू। जाए दिया बच्चा, लड़िका हुआ है, वही धीरे धीरे जिम्मेदारी संभारी ले। हाँ। अच्छा ठीक बा माई, खाए पी लिहू टाइम पे, दवाई वाई खाई लिहू, हमहू जात ही कामे पे। जा भैया जा, हम यही दुआरे बैठी रहब, रखाओ घर दुआर, जा। हमरे बेटवा कमात कमात जिंदगी खतम होइ जाती बिया, यही में नून तेल जुहावत जुहावत। अब हमार नतियो कमाए लागत, तो तिनची पैसा वैसा हुअत, घर दुआर बनत। जाई देखी मोटकी भैंसियन का कोयरवा देहे बा कि नाई देहे बा, यहू के कौनो चीज के ख्याल नाई रहत। कहाँ धरे के बा सेठ जी सामानवा? ई तक ठौक धई दी। हाँ, हाँ, यही तख्ता धरा। ई बतावा, जितना सामान लिखे रहन लिस्ट मा, सब लै आए हया ना? हाँ सेठ जी, निरमा, साबुन, शैम्पू, जौन जौन लिखा रहा, सब लै आए है। चला ठीक बा, फिर जाए, अब घरे टाइम होइ गवा छुट्टी के, बिहान सबेरे आया। सेठ जी, एक ठो बात कहवइया रहन। कहा, का बात ब्या? वैसे सेठ जी, एक महीना तो होइगा हमें कमवा करत। हाँ, हाँ, चिंता ना करा, बिहाने परसों तुहे पगार दइ दियब। उ बात नाय ना सेठ जी, पगरिया तो दियबे करबा, का हम जनते हैं, लेकिन हमरे घरे बहुत बड़ी मुसीबत पड़ि गई बा। कवन मुसीबत पड़ि गई बा झिनकू? ए सेठ जी, हमरे दादा के तबीयत बहुत खराब होइ गई बा। डॉक्टर के देखावा गए रहा तो डॉक्टर कहिन कि इनका ऑपरेशन करे के पड़े तबे ठीक होइहैं। अच्छा, ई बात बा, प्रॉब्लम तो बहुत बड़ी हइये बाटे, तो ऑपरेशनवा करवाई दिया, ठिकाई जाए। अरे सेठ जी, इहे तो सबसे बड़ी दिक्कत यही बा, ऑपरेशन में 50,000 रुपया लागे और 50,000 रुपया बाय नाय हमरे दादा के लगे, कहाँ से ऑपरेशन करइहैं? हाँ, ई तो बहुत बड़ी समस्या भई। ए सेठ जी, हाथ जोड़ के आपसे प्रार्थना बा कि 50,000 हमें दइ दिया, हम अपने दादा का ऑपरेशनवा कराई ली, ओकरे बाद धीरे धीरे हर महीनवा हमरे पगरिया मा से काटे जाया। अरे यार, अबहीं एक्के महीना भा तुहका काम करत और तू 50,000 डायरेक्ट मांग लिया था। अरे सेठ जी, अब आपके लगे बा वतना, दइ दिया बा तो हमरे दादा का ऑपरेशन होइ जाए, नाहीं कहूँ हमार दादा लुढ़ुक जइहैं तो हमार का होए? अकेले हम केतना कमाब, कैसे अपन घर परिवार चलाउब? दया करा सेठ जी, बहुत जरूरी बा। अच्छा ठीक बा, ठीक बा, रुआवा ना झिनकू। चला ठीक बा, हम तुहे 50,000 दइ दिया था और तोहरे पगारी मा से काट लिया करब हर महीना। हाँ सेठ जी, 50,000 दइ दिया और कमवा करे अउबे करब, अपन काट लिहा। अच्छा आवा हमरे साथे, दइ दी तुहे 50,000। चला भइया, काम बनिगा। हमरे दादा के नाव से सही, कम से कम 50,000 मिला तो। का बताई भइया, गेम वाला सट्टा लगाए रहन मोबाइली मा, और सरवा एक्कौ जितबई नाय किहन। 4-5 हजार अपने माई से मांगे रहन, वही से अपन सट्टा खेलत रहन, और कुल हारि गयन। 50,000 दइ देते सेठ, तो बढ़िया तगड़ा सट्टा लगाइत और जीत जाइत एक आध 2 करोड़, तो बढ़िया सेठो के पैसा चुकता कइ देत, और हमरो घर दुआर बनि जात। अरे झिनकू, आइ गया, कब से हम तोहार इंतजार करत हई यहीं खड़ा होई। अरे झगरू भाई, आज बहुत बड़ा गेम खेल के आए हई। सेठ से कहन कि हमरे दादा के तबीयत खराब बा, अब उनका ऑपरेशन करावे के बा, हमका 50,000 दइ दिया। अब सेठ विश्वास कइलिन, हम 50,000 पाइ गयन। बहुत सही काम किहा झिनकू। अब भाई तू हमका बतावा, अब हम मोबाइली में अपने सट्टा लगाई, अबकी तो जरूरे जीति जाब। हाँ, हाँ, काहे न जितबा? लगाइ लिया सट्टा, अगर जीति जाबा तो जान लिया, कुछ ना तो 2-4 करोड़ पाइन जाबा। हाँ भाई, लगाइ दीत सट्टा, जीति जाइत, अगर 2 करोड़ जीति जाइत ना, तो 50,000 सेठ से जौन ले है, वका लौटाइ दीत, और बाकी जौन बचत, घर दुआर हमार देखते यहाँ कुल गिरत परत बा, घर दुआर बनवाइ लीत और अपने दादा का दइ दीत कुल पैसवा, हमार दादा खुश होइ जाते। हाँ, हाँ, काहे नाय, सब सपना पूरा होइ जाए तोहार। लेकिन हे झगरू भाई, गेमवा जीति जाब कि नाय? अरे भाई, काहे ना जीति जाबा? देखा तो है, एक एक जने जीत जीत करोड़पति होइ गवा है। तुहूँ लगावा सट्टा, भगवान चाहिए तुहूँ जीति जाबा। कहो झगरू भाई, पहिले केतने के लगाई? अरे यार, 10 लगाई दिया एक है। नाही भाई, 10,000 ज्यादा बा, थोरे थोरे लगाई, जौने हारि जाई तो टेंशन ना हुए। अरे यार झिनकू, टेंशन ना लिया, लगावा सट्टा, अगर लक लाग जाए तोहार तो जीत जाबा, डेरात काहे हया? ठीक बा झगरू भाई, कवन टेंशन बा, पैसवा लाइन है 50,000। और का, लगावा धड़धड़ाइ के सट्टा। ए खट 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 खट, लाग गा 10,000 के सट्टा। एक काम करा भाई, ई जौन कैश लाए है, एका तू लइ लिया, और मोबाइल में हमरे अपने खाता मा से ट्रांसफर कइ दिया 50,000, तबे तो हम सट्टवा लगाउब। ठीक बा भाई, जब तोहरे कामे ना आई तो फिर जान लिया हमार तोहार दोस्ती बेकार है बा। लावा हम भेजत हई 50,000। हाँ, कैश लइ लिया भइया, हमरे अकाउंट में भेजा 50,000, हम लगाई सट्टा। ए टिड़िन, गवा, गवा 50,000। हाँ, हाँ, आइगा, आइगा, आइगा। 10,000 का सट्टवा लगाई दिहन। लाग गा, लाग गा। मारे रहा, मारे रहा, धड़ा धड़, मारे रहा। ए गा, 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 गा। आह, हे भगवान, 1 करोड़ जीत जाई। आह, 1 करोड़ आई जाए, 1 करोड़ आई जाए। ओहो, जा झगरू भाई, तो 10,000 चला गा भाई। का होइगा? कटि गवा? हाँ यार, सट्टवा गड़बड़ाइ गवा, ई तो हारि गयन। अरे यार झिनकू, कौनो बात ही नाहीं ना, 10,000 तो हारा है, अबहीं तोहरे लगे 40,000 बा। हाँ सही कहे झगरू भाई, तो 10,000 का फिर लगाई का? और का, पैसा ले है तो सट्टा प सट्टा लगावा, एकाध दाईं तो जीतिन जाबा, एक्का दाईं जीत गए तो जान लिया, 1-2 करोड़ मिल जाए, तोहार लाइफ बन जाए। ठीक कहा भाई, लिया फिर लगाइ दिहन 10,000 का सट्टा। टिड़िन, टिड़िन, टिड़िन। अबकी बढ़िया से खेला, अबकी जीत जाया। ए, जा रहा है, जा रहा है। ओ, हे काली माई, हे जगदम्बा माई, अबकी लगाई दिहू। आई जा, आई जा, आई जा। हो दियखा, इहौ चला गा। अब का करी झगरू भाई, तो 20,000 हारी गयन। अरे यार झिनकू, टेंशन काहे लिहे हया? अबहीं तोहरे लगे 30,000 बा, लगाए रहा सट्टा प सट्टा, एकाध दाईं तो जीतिन जाबा। भरोसा रखा भगवान के ऊपर। यही कहा झगरू भाई, अबहीं तो 30,000 बा, लावा फिर लगाइत हई 10,000 का सट्टा फिर से। ए टिड़िन, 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 गा। हे कोहड़ौना दानो मामा, हे मड़हा मामा, अबकी जिताए के छोड़्या, अबकी हारे ना दिहा। ए, ए, मार, मार, मार। मार, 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 मार। गा, गा, गा। खदेर, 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 खदेर। हो ही मैया। गा, मारी गा, मारी गा, लई गा हमार 10,000, इहौ लई गा। अरे बाप, अरे बाप, अरे झगरू भैया, इहौ 10,000 डूबी गए। कौनो बात ही नाई ना झिनकू भैया, अबहीं तो तोहरे लगा 20,000 बाय। लगावा एक दाईं और मारा सट्टवा। ठीक कहा झगरू भैया, हिम्मत नाय हारे के चाही, सफलता जरूर मिलत है, प्रयास जारी रखे के चाही। और का, हिम्मत हार्या ना, प्रयास पर प्रयास किहे रहा झिनकू भैया, जितबा जरूर, हमार पक्का विश्वास बा। लिया फिर लगाए दिहन 10,000 का सट्टा और टिड़िन, टिड़िन, टिड़िन। ए, खट, खट, खट। ले जा, ले जा, ले जा, ले जा। खदेल ले, खदेल ले, खदेल। मार, मार, मार। ओ, भागा, भागा, भागा। लुकाएगा, लुकाए, लुकाए। वह बैठा बा, वह बैठा बा। मार, मार, मार। ले धड़ाधड़, ले धड़ाधड़। मार, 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 मार। ओहो। अरे भैया, हिम्मत से काम लिया, हिम्मत से। हाँ, खेले रहा, खेले रहा। ले धड़ाधड़, धड़, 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 धड़। गा, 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 गा। मार, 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 मार। ओ शिट, इहौ गवा सार। ओहो, लइगा ससुरा, इहौ 10,000 हमार। अरे झगरू भैया, अब काव करी? ई तो 40,000 हार गयन राजू, अब बचा खाली 10,000 हमरे लगे। देखा झिनकू भैया, सफलता एकदम लास्ट मा मिलत है, हिम्मत हारे के नाई चाही। लेकिन भाई, इहै 10,000 बचा बा, उहौ सेठ से कर्जा लइके आए हई। 40,000 त गंवाए दिहन, 10,000 इहौ अब्बे खेली लियब, तब तो हमरे खाता में पैसा ही न बचे एक्को। अरे झिनकू भाई, एक दाईं और लगाए दिया 10,000, होइ सकत भगवान तुहें जिताए दिए, और जहाँ जीत गया, त जान लिया 3-4 करोड़ तब आइन जाए तोहरे खतवा में, तब कवन टेंशन रहे। सही कहा भाई, 50,000 सेठ का दई दिया भाई, बाकी त आपन रहबई करे। लावा फिर लगाई दिहौ 10,000। ए टिड़िन, टिड़िन, टिड़िन। अबकी सरऊ हार्या ना। हमका जिताई के रहा। हाँ, ले जा, ले जा, ले जा, खदेर ले, खदेर ले, खदेर ले। मार, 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 मार। धर, धर, धर। मार, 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 मार। खदेर ले, खदेर ले, खदेर ले, खदेर ले। लइगा, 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 लइगा। अरे मार, मार, मार। मार, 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 मार। दौड़ा ले, दौड़ा ले। खदेर ले, खदेर ले। मार, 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 मार। हो ही मैया, अरे दादा रे, सरवा लई गई हो 10,000। का भा झिनकू, इहो वाला हारी गया? अरे भाई, 10,000 इहो चली गए। अरे बप्पा रे बप्पा, 50,000 कर्जा लइके आए रहन, कुल हारी गयन। अब काव करी झगरू भैया? देखा झिनकू, हिम्मत ना हारा, 50,000 लगाए हया, अब अगर 50,000 और लगाए दिया बा, तब जान लिया तू पक्का जीती जाबा। अरे सरऊ, 50,000 तो रही हमरे लगे, उहो हारी गयन, अब कहाँ से 50,000 लाई? अरे अपने घरे से ले आवा, केहू से कर्जा उधार ले लिया। सारे नहीं के एक्को चवन्नी कमाई धमाई हइये नाई ना हमार, का जनी के हमका कर्जा दई दे। और दादा हमरे एक चवन्नी ना हमका देई हैं। तब भाई अब तू जाना, तोहार काम जाने। 50,000 तो वैसे हारी गवा हया। सोचा अगर तोहरे दादा क पता चल जाए ना, तोहार मार मार कचूमा निकाल लेई हैं। अरे भाई चुप रहा, याद ना दिलावा, नाई अब्बे हमरे हार्ट अटैक आई जाए। हमार दादा अगर पता पाई जइहें तो हमार एकदम मारत मारत हमार हालत खराब कई देइहें। भाई एक्के जुगाड़ बा, 50,000 फिर से जुहावा, लायक सट्टा लगावा, जाना, अब की तो पक्का जीत जाबा। और जहाँ जीत गया, तहाँ जान लिया 2-4 करोड़ मिलिन जाए, आराम से तोहार कुल कर्जो निपट जाए और तोहार माई दादा खुश होइ जइहें। और नहीं के जहाँ काम करत रहन, हुआँ से एडवांस लइ लिहे हई, और ऊपर से जाब अपने माई दादा से पैसा मांगे, चार गारी और पाउब। उ सब तोहार समस्या हुए भैया, ओका हमें न बतावा। अगर तुहें जीते के हुए, तब जुगाड़ लगावा कहूँ से, नाहीं तू जाना, तोहार काम जाने। अब तो हारिन गया 50,000। बतिया सही बा, 50,000 हारि गयन। अगर हमार दादा जानि जइहें, त हमार मारत मारत एकदम हालत खराब कइ देइहें। एसे अच्छा बा, कौनो दिमाग लगाए के पैसा जुहाई और फिर से सट्टा लगाई। अगर जीत जाब 2-4 करोड़, तब कौनो दिक्कतिये न रहे। 50,000 सेठ का लौटाए दियब, ओकरे बाद बढ़िया कुल अपने माई दादा के दे दियब, घर दुआर बनवइहैं झकाझक। लेकिन पैसवा मांगी केसे? दादा से अपने मांगब त दियबे न करिहैं, मायू हमार न दे। अरे हाँ, एक जुगाड़ बा। ठीक बा भाई, जुगाड़ अगर बा तोहरे लगे त जा व्यवस्था करा, और बिहान मिला बगिया मा। ठीक बा झगरू भाई, हम चलत है, बिहान मिला बगिया मा, अबकी हमें जिताई दिहा। हाँ हाँ झिनकू, टेंशन न लिया, अबकी तू जीत ही जाबा, जा पैसा के जुगाड़ करा। सरऊ नहीं के, एतना दिन से हमरे सब खेलत हई, अबहीं 10,000 ना जीतेन, ये चला यहाँ 4 करोड़ जीते। जा सरऊ, 50,000 तो हारिन गया, अब देखा और केतना हारत है। का रे माई, अबहीं झिनकुआ ना आवा कमवा पर से? नहीं भैया, अबहीं ना आवा, जब छुट्टी हुआ तब आवत है। जानो बड़ी मेहनत से काम करत बा। हाँ माई, सही कहत है, अबकी भगवान की कृपा से का जानी कहाँ टिकिन गा है सरऊ। धीरे धीरे आदत डारे, तब कौनो बड़ी दुकानी पे लगवाई इनका। हाँ भैया, अबहीं लड़िका हुए, धीरे धीरे सिखाई दिया, ओकरे बाद लगवाई दिया, कमइहैं आपन। दादा हो, हे दादा। आई गया भैया। का रे झिनकुआ, बड़ा खुश है, पगार वगार मिली बा का आज तहिका? अरे दादा, जब कमवा करत हई, पगरिया तो मिलबई करे, वकै खुशी, ऐसे बड़ी खुशी हम तुहरे सबका दिए वाला है। अरे ऐसे बड़ी कवन खुशी बाटे? ए दादा, जवन फार्मवा नाय भरे रहन नौकरिया के ताईं, ओई फार्मवा में हमार सिलेक्शन होई गवा बा। अरे हमार नाती जुग जुग जिया, हम नाय जानत रहन हमार लल्ला इतनी मेहनत करत है। अब तोहरा सरकारी नौकरी लाग जाए त तोहरा बियाह उआह करवाई दी। लेकिन दादी, एक ठो समस्या बाय। कवन समस्या भैया? हे दादा, नौकरिया त हमार लागिन जाए, लेकिन 1 लाख रुपया मांगत हैं। कहिन 1 लाख रुपया जमा कइ दिया, तो तोहार नौकरी जान लिया पक्की होइ जाए। 1 लाख रुपया? अरे, तो हमरे लगे 1 लाख रुपया कहाँ बा जौन हम तुहका दियबे? अब दादा, बका तू जाना कहाँ से दियबा, कहाँ से ना। अगर 1 लाख ना जमा होए, तो फिर नौकरी ना मिले, एका जान लिया। ए भैया, कहूँ से जुहाई जुगताई के जुगाड़ लगावा, जमा कराई दिया 1 लाख। कम से कम बेटवा तोहरे नौकरिया त लागी जाए, कमाई लागे त आपन कर्जा उधार निपटाई दिहा, ले आवा केहू से कर्जा मांगी के। जा माई, तहूँ गजब बात के है। अब वो कर्जा लैली, उहउ 1 लाख का है, इतना कर्जा के दे हमका? अब का रे झिनकुआ, ऐसे लबर लबर केहू पैसा कौड़ी नाहीं दिए के चाही। पता नाहीं केहू दलाल हुए, केस हुए, केस ना हुए, पैसा लइ लिए, अब ना नौकरी लगवावे, तब काउ करबा? अरे दादा, बकै टेंशन तू ना लिया, जेका पैसवा दियबै, वो पाँच छह जने के नौकरी लगवाए हैं। और सबसे हम पूछेन है, कहिन हाँ भैया, पैसा जमा कइ दिया, जान लिया नौकरी पक्की बा। हमरे तो ना विश्वास बा, कौनो दलाल सार हुए, भला ऐसे नौकरी लगवावे लागे सब जने, तो सब सरकारी नौकरिये पाए जाए। यह दादा, तू विश्वास ही न करबा। नाहीं तो हम ऐसे पैसा ना जमा कइ दियबै केहू के लगे लइ जाए के कि 1 लाख कहूँ से हम कर्जा उधार ली और वह जाए डूबि जाए। और कहाँ से हम कर्जा लियबै? 5,000, 6,000 महीना कमवैया कि हमका 1 लाख रुपया कर्जा दइ दे? जेकरे लगे रुपया रहत है, वही के कर्जा मिलत है। मोर बाबू, एकदम विश्वास कइके पैसवा जमा कइ दिया, देखे हमार नौकरी पक्का लागी जाए। नाहीं, नाहीं, हम पैसा वैसा ना दियबै। इतना बेवकूफ हम ना है कि केहू तुमका पैसा दइ दी, लइ जा, चाहे जेका दइ दिया, ओकरे बाद पैसा कुल डूबि जाए। ठीक बा दादा, जब ना पैसा जमा करबा त ना लागे नौकरी, और का। हाँ जा, जौन करता है तवन करा, नौकरी जब लागे तब देखा जाए। ये हमार दादा कुल कमवे गड़बड़वाए देइहैं, इनकी जाति 4-5 करोड़ हाथे से निकरि जाए। अच्छा माई, हम जात हई बजारे। ठीक बा, जा भैया। ए झिनकू बेटवा, तू टेंशन ना लिया, कहूँ पैसा जुगाड़ कइके जमा कइ दिया 1 लाख। अब जब नौकरिया पाई जाबा, तो ही लगे लौटाई दिहा। अब अपने बाबू के जनते हैं, तिनची जांच पड़ताल वाले मनई हैं, उनके नाय समझ में आवत। अरे तो दादी, कहाँ पाई हम 1 लाख रुपया? 1 लाख रुपया? 1 लाख रुपया का हुए रे झिनकुआ? हे माई, उहे फारमवा जौन भरे रहन नौकरिया के, हम पास होई गई। अरे हमार बेटा, हम जानत रहन हमार बेटवा बहुत बड़ा काम करे कहियो। हाँ माई, लेकिन 1 लाख रुपया मांगत है, कहत है 1 लाख जमा कइ दिया, तब तोहार नौकरी एकदम पक्की फिक्स होई जाए। तू चिंता ना करे बेटवा, अब्बे तोहार दादा आवे तो उनसे हम कहबे, कहूँ से कर्जा उधार लइके चाहे जैसे 1 लाख रुपया हम जमा करवाउब। हमरे बेटवा सरकारी नौकरी लागी जाए, भला 1 लाख रुपया का होए? अरे माई, दादा से हम पहिलवे बताएन, दादा कहत है नाहीं हम पैसा ना जमा करब ऐसे केहू के लगे। काहे ना जमा करिहैं? अरे भैया, कहे के मतलब ई बा दुलहिन कि 1 लाख रुपया कम नाय हुअत। अब्बे कर्जा उधार लइके कहूँ से जुहावा जुगतावा, ओकरे बाद लइ जा जमा कइ दिया। अब पता नाय केस मनई हुए केस नाय, जपत त कइ के बैठ ही जाए और नौकरियो ना लगवावे। अरे हमार बेटवा पास होई गवा बा, कैसे ना नौकरी लागे? तू बूढ़ा नहीं गुआरी रहत हिउ, समझाए नाय पाए अपने बेटवा का कि 1 लाख रुपया जुहाई के दइ दिए। अरे दुलहिन, हम कहत तो रहन, लेकिन उ मनबई नाय किहिस। दादा ना दइहैं पैसा मम्मी। दादा के भरोसा ना रहा। जान लिया हमार नौकरी गए, नौकरी ना मिले के बा हमका। 1 लाख के जाती जान लिया नौकरी हमार छूट जाई। अरे हे बेटवा, तू टेंशन ना लिया, जबले तोहार माई जिंदा है तबले तुहे चिंता करे के जरूरत ही नाई ना। हमें चाहे अपन गहना बेचे के पड़ जाए तो हम गहना बेच के तुहे पैसा जुहाई के दियबे, तू चिंता ना किहा। का अम्मा, सही कहत है कि नाय? अगर एक दाई हमरे बेटवा के नौकरी लागी गए तो गहना का, गहना तो हम वसे डबल गढ़ाई लियबे। हाँ दुल्हनिया, ई तो बात सही कहत है। तब अम्मा दियर काहे लगाए हो? लावा अपनो गहनवा दई दिया पुरनका जौन धरे हो गाड़ी के, और जौन हमार कुली बाटे कुल मिलाए के लई जाई बेच लाई। अब बढ़िया दई दिया 1 लाख अपने बेटवा का, लई जाए के जमा करे, और नौकरी लाग जाए तब दूनो जनी ताई गहना गढ़ाई लिया जाए। अरे दुल्हन, एक दाई भैया से पूछ लिया तू, इतना बड़ा कदम उठावे जाती है। अरे अम्मा, अपने बेटवा के सहूर जानती नहीं है, जब शुभ काम करे के बेला आवत है तो बहुत अड़ंगा डावत है। एक काम करा, इनके चुप्पे चुप्पे सब काम कई डरावा जाए, और जब बेटवा नौकरिया पाए जाए तब जानबई करिहैं, तब वही लागे खुश होइहैं, कहिहैं हाँ हमार मोटकी इतना बड़ा काम किहे बा, हमारे बेटवा के नौकरी देवाई दिहिस। तू ही सोचा अम्मा, तोहरे नाती के नौकरी लाग जाए, गांव भर के मनई अइहैं बधाई दिए कि फलाने के नतिया नौकरी पाए गवा बा, अइहैं गोड़ धरिहैं तोहार सब, केतना सम्मान मिले। हाँ अरे पतोहिया सही कहत है, हम तो बहुत दिन से सपना देखत रहन कि हमार नाती बड़ा हुए, पढ़ाई लिखाए, नौकरी कराए, फिर बियाह हुए, लड़का बच्चा हुए। अरे अम्मा बस बस करा, बस करा, तू तो बहुत आगे तक सोचे लागा थी। पहिले चला गहनवा दिया, ले चली बेची, अब बेच के पैसवा दी तब तो नौकरिया लागे। अरे दुल्हन वही अंगनवा में गाड़े हई, खोद के निकाल लिया हणियम बाय। ठीक बाय अम्मा, जात हई तोहरा कुली गहना, आपन कुली गहना ले जाए के बेच दियब सोनार खिया, अपने बेटा के 1 लाख रुपया दियब। अच्छा माई, हमें दे खाना वाना खाए के हम आराम करी, और तै जा गहना वहना बेच के पैसा लेके आओ जल्दी, ले जाई जमा करी। हे भैया, खाना बनाई के धई दे है, जा तू लइके खा, हम जाई गहना जल्दी से बेच के पैसा ले आई, और जितना जल्दी हो सके जा जमा कर आवा, तोहार बाबू जाने ना पावे, नहीं जान जइहैं त अड़ंगा डाई दइहैं जरूर बीचे में। यही कहत है माई, चल फिर जल्दी कर जल्दी। चला बहिनी, अब हमरे नाती के नौकरी लाग जाए सरकारी, बढ़िया बाबू बन जाए, गांव भर के मनई सब बधाई दइहैं, गांव भर में लड्डू बंटवाउब, दुआरे डीजे बजवाउब, अब बढ़िया गांव भर के मनईन का नेवता दियब, अब भंडारा कराउब। हाँ, आखिर सरकारी नौकरी मिलत बे, कौनो यस्ते से बात बे। हे बहिनी, ये करे तरह ला जरूरत मुहूरत खूबसूरत हो। हे सखी हो, ए करे तरह ला जरूरत मुहूरत खूबसूरत हो। वाह झिनकू भाई, मानक परे, बढ़िया, बहुत तगड़ा जुगाड़ लगाया। और का, अपने माई से कहन कि सरकारी नौकरी लागत बा, 1 लाख रुपया जमा करा, बिहान हमें नौकरी मिल जाए। तुरंत हमार माई कुल गहना वहना बेच के झटपट हमका 1 लाख रुपया दिहिस। हाँ भाई झिनकू, 1 लाख रुपया पाए है और बढ़िया तगड़ा सट्टा लगावा। हम तो कहत है 1 लाख का इकट्ठा ही लगाई दिया, जब तगड़ा माल रहे तो तगड़ा सट्टा लागे। और कुछ नाई, 1 लाख रुपया में तो जान लिया 20-30 करोड़ जितबई करबा। अच्छा, इतना भारी इनकम? और का, तू का जाने हया, 1 लाख लगावा, देखा तुरंत जीत जाबा। चला फिर, जय हो भैरव बाबा की, जय हो काली माई की, जय हो कोहड़ौना दानव मामा की। हे बरम बाबा, अब की हमार सट्टा लाग जाए, अगर जीत गयन त तोहरे चौरा पे दुई पैकेट सिगरेट चढ़ाउब। अब काली माई अगर हमें जिताए दिही, तब उनके चौरा पे अपने माई से कराही देवाउब, लपसी पूड़ी, जुअटई जुअटा चढ़ुआउब। बस झिनकू, जान लिया अब तू जीत गया, काली माई का आशीर्वाद तुहें लाग गवा। अब लगावा तुरंत सट्टा। लिया भैया, लगायन तुरंत 1 लाख के सट्टा, गवा टनटनाई के, टिड़िन टिड़िन टिड़िन। हे जिताओ, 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 जिताओ। आहा, हाँ, बढ़त बा, बढ़त बा। आहा, आप तो जीत जाब। आहा, अरे यार, लागत बा अब की जीत जाब। बढ़तई बाय, घटत नाई ना। आहा, हाँ, हाँ, लई जा, लई जा, ऊपर जा, ऊपर जा। गा, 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 गा। बस, 1 सेकंड और बचा। अरे हमरी मैया हो, अरे बप्पा रे, 1 लाख का सट्टा हारि गयन। चला भैया, तू हारि गया, तू जाना, तोहार काम जाना, अब हम चलन अपने घरे। जा सरऊ, हमका कंगाल कइके तब के खसक लिहा। अरे बाप रे बाप, रुपया तो जवन गए तवन गबई कीन। अब हम घरहू में न रहइ पाउब, हमारे घर वाले हमें निकाल देंगे। अरे दादा रे दादा। तबै हमार दादा कहत है, बिना सोचे समझे कौनो काम नाय करे के चाही, जब तक पूरी जांच पड़ताल न कइ लिहे। आज अपने दादा के बात माने होइत त हम हारित ना। ई हमरे दुआरवा केस मारे के भीड़ इकट्ठा भई बा, का हुअत बा दादा? अरे हे चमेलिया, रुक रुक, का भा रे? केस अपने दुआरवा मारे के मनई जुटाया है? हे बड़का दादा, तू ना जानते, झिनकू भैया हारी गए। हारी गए? कहाँ हारी गए? सट्टा हारी गए बड़का दादा, 1 लाख के सट्टा हारी गए। 1 लाख के सट्टा? 1 लाख कहाँ पाई गवा सरवा? अब हम ना जानित बड़का दादा, जा बड़की अम्मा से पूछा। हे भगवान, हमें जौने के डरी रहा, उहे त नाई कई दिहिन एनहन। अरे मोरी मैया रे, उछिन्नी गाड़ा घर फुकौना, लइगा हमार कुल धना फूक दिहिस। अरे मटकाऊ, आपन देहे रहिउ, अपने देहे होतिउ, हमरउ लइ गइउ फुकवाई दिहिउ। अरे मोरे मैया हो। ई दहिजरक पुतवा उछिन्नी गाड़ा कहीं सरकारी नौकरी लागत बा, अउ लइ जाए के सट्टा लगाइ लीस। अरे राम हो, कंगाल होई गयन। का भा रे माई, केस रौना पीटना मचा बा? अरे भैया, यही झिनकुआ मारिस, बर्बाद कई दिहिस। तू से मांगे रहा 1 लाख, तू नाई दिहा, तब ई मोटकी कहिस हम आपन गहना बेच के दियब, लइ गए हमरउ गहनवा बेच दीस, अपनउ गहनवा बेच दीस, अब बेच के 1 लाख रुपया पाए रही, लइ जाए के दइ दीस। अब कलुआ उछिन्नी गाड़ा लइ जाए के सट्टा लगाइ लीस। अरे दैया हो, अउ 1 लाख रुपया लइके गा उछिन्नी गाड़ा सट्टा लगाए के हारी गवा। अरे राम हो, बर्बाद कई के धई दीस। यही के मारे हम साफा मिनहा कई दिहन है कि पैसा ना जमा करे के बा, लेकिन तू सब जनी हमरी चोरी चोरी गहना गुरिया बेच के ओका पैसा दई दिहू। अरे झिनकू के बप्पा, हम नाय जानत रहनी उछिन्नी गाड़ा घर फुकौना हमार घरा फूक दे। हे, अउर नौकरी लगवाबू बेटवा के? सरकारी नौकरी लगवावत रहिउ मटकउ, लाग गए सरकारी नौकरी, लगवाए त दिहिउ। अरे झिनकू के बप्पा, काहे जले प नून छिड़कत हया? अरे राम हो, बर्बाद होई गयन। अरे बनवारी भैया, तोहार बेटवा बहुत खतरनाक बा दादा। अरे यार, का बताई, हम ना जानत रहन सार ई गलत संगति में परि गवा बा। सारन के साथे गेम खेल खेल ही बर्बाद होई गवा, लइ जाए के फूंक दिहिस 1 लाख रुपया। अरे भैया, 1 लाख जवन फूंके बा तवन फूंकेन बा, अउर सुना, 50,000 हमहू से लइके आए बा। का कहे भैया? हाँ, हमसे कहिस कि हमरे दादा के तबीयत खराब बा, उनका ऑपरेशन होवइया बा, हमें 50,000 दइ दिया। अब हम दइ दिहन भैया, हमें कवन पता कि झूठ बोलत बा। अरे मोरी मैया हो, एकरे माने उहउ रुपयवा सट्टा म लगाई दिहिस। अउर का करे मटका तहार बेटवा, यही सिखाए हयू ना, यही सिखाए हयू। बहुत मन बढ़ के रहू, खूब खपड़ी पे चढ़ाए रहू, जवन मांगत रहा तवन तवन दियत ही रही हरदम, तबे खपड़ी पे चढ़ा पाए। आज हमार कहा मानत होतू त ना एतना आगी मूतत। अरे बनवारी भैया, इतनी बड़ी गलती कैसे कई दिहा? लड़कन के ऊपर बराबर ध्यान दिए के चाही। लड़का कहाँ आवत बा, कहाँ जात बा, केकरे साथे उठत बैठत बा, केकरे साथे आवत जात बा। अरे काउ कही भाई, यह तो सबसे बड़ी गलतिये होई गए। आज उहे ध्यान देहे होइत त ई नौबत ही ना आवत। देखत गया भैया बहिनी लोग, लापरवाही के नतीजा। आज हम अपने लड़का पे ध्यान ना दे पायन त इतना बड़ा बवाल होइगा। लेकिन आज हम सबक लइ लिहन भैया, आज के बाद इनके सरऊ के पिछुआड़ा मार सीसी कैमरा लगवाउब। अब जहाँ जहाँ जइहें पल पल के खबर हम रखब, तबे सही परी। हाँ भैया बहिनी लोग, हमरी खान लड़का के बढ़ावा दइ के आपन घर दुआर ना बर्बाद करत जाया, लड़कन के ऊपर बराबर ध्यान दियत जाया। ना जान लिया हमरी खान तोहरे सब जने रोउबा मूड़े प हाथ धई के। बाकी भैया बहिनी लोग, वीडियो नीक लागो है तो वीडियो का लाइक ठोकत जाया, कमेंट लिखत जाया और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाया।